बड़की जिज्जी, जल्दी मछरिया होइ जाए, दइ देउ इनके, सब खाइ लें, भुखान हुइहैं, आखिर काटत काटत भूख लाग जात है। अरे बहिनी, भुखिए भर नाई, थकवो लाग जात है हो, हमरे झिनकू के बप्पा सुबेरे में से भुखान है। हे बड़की अम्मा, सबसे ज्यादा तो हमरे भूख लाग है। होई गे बा भैया, होई गे बा, मछरिया इहे तलत है, रुक जा, देत है, गरम गरम पूड़ी छाने है। ए कलुआ, तोर बुआ कौनी अलंग है? यही बगलिया नाई लौकत बा, देख लियो। अरे उनके तो अपने भैया के बगलिया आई, पिछवे नाई छोड़े जानत ही अपने भैया के। ए जीजी, टमटरवा लियो हो, पकड़ो। आ धई दे तू बहिनी, देखत है का करत है ये बहिन। हे मोटकी, भूख लाग गए रे, लाया हो खनवा खाई ले, पियास बहुत तेज लाग है। हाँ, हाँ, देत है, देत है, काट लियो थोड़ा औरो। ओ का है, एक जनी गए हैं घरे पानी आने, तो वह अभी पनिया लेके नाई लौटिन। मिली गए होई के दीदी बहिनी से बतियाए लाग हुइहैं जिज्जी, उनके जनबे करत हू टेघत टेघत चलत ही। का करी, छोट के लड़का लाग हैं नहीं, जौन टेघत टेघत चलित हन। हम तो ई नाई कहेन है कि तू छोट के लड़का लाग हयू। हे बहिनी, तोरे लोग झगड़वे करे प उतारू रहबू कि कुछ कमो धंधा करबू? उ का है, गए न घरे देखे न है, गाय खुलाई के वहाँ भाग रही, भैंस खुलाई के वहाँ भाग रही। देखत रहेन कोयर वेर तनको रहबे नाई किहा उनन के हौदी में। हौदी पानी कई के तब आवत है, घरहू तो काम रहा कि खाली पनिया लइके भागी आई जाई। ए बहिनी, हम्मे ना सिखाओ, उहे कमवा हम 5 मिनट में कई के धई दीत है। हाँ, धई देत होबू जिज्जी, हम ना धई पाई 5 मिनट में कई के। न केथुक नियरे, न केथुक नियरे, खाली पानी गए हैं भिन्नही से, पानी लावत लावत दुपहर कई दी, अभी ये पानी लइके लौटी ही। बोल देव तो ढेर होई जाई, ना बोलो तो केहू नाई जानी। आवत जाओ, अब खाई लेत जाओ हो सभे जने। कलुआ, ए कलुआ। हाँ बड़की मम्मी, आई गई। ए बहिनी, गुठला बहिनी, आओ खाई लो हो। झिनकुक बप्पा आओ। आवत हई। धरो पनिया दखिनहा, लाओ परोसो खनवा, इनके सबका खाई ले। परोसत नाई सब, बैठी तो हई परोसे, एक जनी परोसे, हमरे कौन जरूरी बा परोसे के? हम तो छोट के लड़िका लाग हन। देखत हई जिज्जी, नहीं एक बात ऐसे बोल दो तो ये ऐसे लइके बैठी रहत ही, ऐसे नक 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 करत ही, नाई नीक लागत हमरे। देखो भाई, तोहरे लोग का अगर लड़े क होए तो घरे चली जाओ, यहाँ सब थका माना बा, काम कई के आई तो तोहरे सबका झगड़ा नाई सुनी, ठीक बा? खाना खाई।